कैसे भैया बाबू बहिनी लोग, आप लोग ठीक हो? गुड मॉर्निंग। हम लोग तो ठीक है ना, सबेरे सबेरे उठे ना, सबेर भवा है। अब बासन वासन मांज ले, ये बा छोटका मंझिला हमरी उठबे नहीं भई। हाँ बहिनी, अब है प्रेग्नेंट, तो ज्यादा हमहू जोर दबा प्रेशर नहीं देत है कि अपन जौन है कि प्रेग्नेंट में यहाँ नींद ज्यादा आवत है बहिनी। ई खातिर हम अपने देवरनिवन का दूनन का नहीं उठाई सबेरे सबेरे, हमहिन उठ के अपन करे लागे बासन चौका। हमें सबका है बिजुरिया जैसी, बिजुरिया जैसी, बिजुरिया जैसी, हमें सबका है बिजुरिया जैसी, हमें सबका है बिजुरिया जैसी। सब सखी पूछे सासू तोरी कैसी, सब सखी पूछे, सब सखी पूछे सासू तोरी कैसी। पानी में कूदे मेंढकिया जैसी, पानी में कूदे, पानी में कूदे मेंढकिया जैसी। देखा भैया बाबू लोग, देखे कही भी तो कही रही, पानी में कूदे मेंढकिया जैसी। मने हमही बित के हन, बताओ भला। हाँ? सब सखी पूछे ननद तोरी कैसी, सब सखी पूछे ननद तोरी कैसी। घरे घरे घूमे कुकुरिया जैसी, घरे घरे घूमे कुकुरिया जैसी। हमें सबका है बिजुरिया जैसी, हमें सबका है बिजुरिया जैसी। देखे अम्मा, देखे भौजी कही बीत गाय रही, देखे ये हमहिन पंचन का सुनाए रही भौजी गाय गाय। मने हम कही बीत की हन, तुम कही बीत की हन, हम घूमित कुकुरिया जैसी कह रही, कुकुरिया जैसी। अरे बहिनी भैया बाबू लोग बताउबो भन नहीं भैया आप लोग, ई कब आए गई ससुरी खड़ी सुनती रही। अरे अम्मा तुम कब आए गई खड़ी रही हियाँ? लोले लाल की लानी हलवाई की बिटिया, तुम जब से गौतू है ना, मेंढकिया जैसी कूदे हमारी सासू, तबहिन से हम खड़ी हन, लोले लाल की नानी। हाँ, हाँ, अरे अम्मा, ये तो गाना गाइत रहन, तुमका थोड़े हम कहित रहन। तुम तो बहुत नीकी, बहुत सुन्नरी मुन्नरी हो, आ बहुत स्वच्छ हो, आ बहुत अच्छी हो, बहुत गुणकारी हो। ई बीत की सास हमका कबो ना मिली है जिंदगी में, ई बीत की तुम हो। हाँ? भतार काटा लोले लाल की नानी हलवाई की बिटिया, बातई बना रही हमसे बातई। ए भौजी, ए सुन, हमका का कहतू रहे? ननदिया घूमे कुकुरिया जैसी, हम पंचे घूमे जाइत कहूँ, अपने घर छोड़ी बाहर जाइत नहीं ना। अरे चंपा बच्ची, तुम तो झूठहीन का चढ़ी गए हो। तो गौनई में यहाँ लिखा है तो गाइत रहे। गौनई में नाई गौतू रहे, सबेरे सबेरे हमार कपारिया पहिया दिमाग का ना खराब करव, हाँ? गौनई नाई गौतू रहे, हमका पंचन का सुनौतू रहे, सुनौतू। सबेरे सबेरे हमार खून ना जरावा करव। कतना खून जरी गा, जतना जरी जात वतना बनाई लिहे। देखो सेब संतरा लाई हम्मा खाए खातिर। ई सेब संतरा वही का लाइन है, छोटकी मंझली कहिया, प्रेग्नेंट है ना, तो वही का लाइन खाए खातिर। अउ कहू का न दिया बाई, सेब संतरा खाए अपन जौन है, ताकत बढ़ी, खून बढ़ी, तबहिन तो बच्चा तंदुरुस्त होई। चला बहिनी, कहू के बारे में तो सोचिन बुढ़ंचौ नीक। मने खाली अम्मा तुम्हारी पतोह है खइहे, मने बिटियन का ना दिया है। काहे का दई बिटियन कहिया, काहे का दई? तुमके, तुम्हारे कौन प्रेग्नेंट बैठी हो? छोटकी मंझलिन कहिया जरूरत है इस समय, फल फरूट खाए कहिया। हमहिन ना लाके देबे तो को दई? मनसवा हुआ बम्बई में बैठी। पैसा मंगवाए ना बैंक में काली। हम कहन भेजा पैसा लाए ला खवाई इनका। अब बढ़िया तगड़ा तंदुरुस्त हुए लड़कवा। अब बहुरियन के आगे बिटियन के कौनो इज्जत नहीं काई। अरे ऐसे कौनो बात नहीं ना भाई, उनका सबका ज्यादा जरूरत खाए पिए का। समझा करो बात का। कहाँ गई है भाई दोनों की दोनों? उठी नहीं ना का? अरे नहीं अम्मा, बे उठी नहीं, जा दे आ जाए उनके कोठरी में धरी आ जाए, उठाया जाए उनका। खाई लियो बहुत सेब संतरा खातू। भतार काटवे, इतनी समय हमरिया देवरनिवन का जरूरत त बतौती हमका पंचन का। जलकोढ़नी है, जलकोढ़नी, जली भुन के राख होई जाती, राख ससुरी। काहे ना जली भुन के राख होई जाई? आखिर हम उनकी बिटिया ही। पहले हमा पंचन का हक हुआ खाए पिए, वही के बाद जौन हमसे पंचन से बचे, तुम पंचे खाओ पियो। देखे बहिनी, देखे सुनियो, मतलब, बिटिया आई है घर की, तिनका पंचन का हक हुआ पहले खाए पिए का, बाद में हमका पंचे का मिली। इनसे बची तब। देखे बहिनी, ई कहाँ का न्याय हुआ है? चली बहिनी, हमहू बासन आसन मांज के देखी चले, कहूँ ऐसा ना हुई पूरी टोकरी चोरा के रख ली। हाँ बहिनी, खाए पिए में बहुत तेज है इनके चारी लड़िकवा। फिर पता लगे हमें दोनों देरनिवन का मिलबे ना करे। अब बच्ची प्रेग्नेंट है तो उनका जरूरी है ना। देखो तनी शक्कर डारी के मंझले जिज्जी, तब थोड़ा मीठ हो जाए मुरब्बा। हाँ, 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 ठीक है, तनी है डार। थोड़ा मिर्चा, नून और थोड़ा हल्दी इम डाल दे, तो बढ़िया चटपटी चटपटी लागे। देखे हो बहिनी, हम तो बसनवै मांजत रहि गन, हम जानी कि अबे उठबै नहीं भई, त दूनो मुरब्बा बना रहे। के बहिनी, मीठी खट्टी वाली। अरे बड़कई जिज्जी, देखा मुरब्बा बनाइत है, खइहा? हाँ, खाबे काहे ना, हमहू का नीक लागत है। आ मुरब्बा रब्बा चटपटा चटपटा त माँ पंचन का खाए का मन करत होई। नून मिर्चा उर्चा डार दिहा चटक के, बढ़िया नीक लागी फिर चटपटा चटपटा। मीठा खट्टा नमकीन करू सब हुए के चाहिए यही मा। लिया देखा, तुम्हरे पंचन के लिए सेब, संतरा, अमरूद, अंगूर सब लयान। आ इनका खाओ कसी के, आ बढ़िया हमार पोता बढ़िया नीक नीक तंदुरुस्त ग्वार ग्वार हुए का चाही। अरे हाँ अम्मा, ग्वार ग्वार जब हम हन तब तुम्हार पोता पोती काहे ग्वार ग्वार ना होइहैं? देख लिहा चंपा दीदी, अब त हमार पंचन के कौनो कदर ही नहीं इनके आगे। अम्मा त हमका पंचन का द्याखा नहीं चाहत। द्याखा फल फरूद लाई या नहीं कि हमरे चारी लड़िकवन कहीं हमरे पंचन के खवाई दिए। बस इन्हीं का देखात है, बस छोटका मंझिला। हाँ, काली से हम यह देखी त अम्मा का रंग बड़े बदले बदले लागत है। अरे अम्मा ना हुआ तो इही में से टोकरी मासी हमरे लड़िकवन कहिया इही में से सेब वेब, अनार अनार, संतरा वंतरा दे दिया, खाई लिए टकलुआ होरी सब। हम कही दी ना कि अब लड़िकन बच्चन का कहूँ का ना मिली, जहिका जरूरी है वहिका खाई दियो। ई पिगनेंट है दूनो की दूनो, इनका जरूरी छोटका मंझिला हुनका। लड़िका परिका तो खावे करत है दिन भरी, अपन खाई दिए तंदुरुस्त थोड़ा होइहैं लड़िका बच्चा इनके, नहीं तो वही वही पतर सुट्टी एक कलुआ करिया करिया पैदा भवा, फिर दूसरकवो करिया करिया पैदा करके रखिहैं। हमका बकी ग्वार ग्वार साफ साफ तंदुरुस्त तगड़ा बढ़िया चाही पोता। अरे पोता का पोतियो है सकत अम्मा, तुम तो पोता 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 रटन लगाए हो जब से। नहीं, हम कही दीना तो कही दीना, हमका पोता ही चाही, पोती ना चाही, बिटियन के कमी नहीं, नहीं है। देखा बहिनी, बूढ़ा बैलाई गई, इहाँ जैसे इनके सबन के हाथे में पोता पोती बनाउब, बिटिया बेटवा। अरे जौन भगवान दिया है वह तो होई। अरे बूढ़ा, ई समझा करो, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा, सब आजकल के जमाने में बराबर रहत है। बिटिया कौनो बेटवन से कम नहीं रहती, कम नहीं है, समझ लियो। ई खातिर ये सब विचार ना करो, पोता पोती, चाहे पोता हुए चाहे पोती, तुम तो राजी खुशी मनाओ बस ही। आजकल ये सब नहीं देखा जाता, लड़की लड़का सब बराबर ही है। का बहिनी भैया होरे, आप लोग का का विचार है? ई जौन कही तो सही है, कमेंट करके जरूर बतायो। आजकल के जमाने में यहाँ बिटिया बेटवा सब बराबर रहत ही। और का अम्मा, हमरे पंचन के हाथे में थोड़ा बिटिया बेटवा बनाउब, जौन भगवान दे हैं वह तो होई। हम नहीं जानित कुछ, हमका चाही पोता बस ही। अरे चार चार ठई तुम्हरे नाती आए हैं, चंपा चमेलिन के बेटवा है, टकलुआ होरी है, इनसे नहीं तुमका पेट भरत लड़िकन से? अरे तो ई नाती आई, ई पोता आई, नाती पोतन में अंतर रहत है। अरे बनवारी की अम्मा, ये सब चीजन में अंतर ना करे चाही, चाहे बिटिया हुआ चाहे बेटवा। तुम बस ध्यान दिया अपने बहुरियन कहिया, आराम से खाए पिए रहे, अपन चाहे पोती हुए चाहे पोता, शरीर बनी रहे, तगड़े तंदुरुस्त लड़िका हुए, चाहे बिटिया हुए चाहे बेटवा। हाँ बाबूजी, आप ठीक कहा, तो आप ही समझाओ अम्मा का। तुम बनवारी के बाबा बोले ना, हैं? नहीं तो हमका पोता चाही पोता, बेटवा चाही बेटवा, बिटिया ना चाही। अब ज्यादा गुस्सा ना लगवाए बुढ़ंचा, हाँ? नहीं 100 नंबर पर कंप्लेन कर दियाबे, कह दियाबे इनका बेटवा चाही, बिटिया ना चाही। अबहीं तुमका पुलिस उठा के ले जाई, जेल में बंद कर दई। हाँ?